सुन, बार बार तोरे बहिनी के देखुआरी होत है, 10 बार होइ चुका, हम जात जात ससुरारी थक गए। अब आज अगर शादी ओकर कैंसिल भई, तो फिर दोबारा हम जाब न, चाहे सारे रिडिक टेढ़ी होइ जाए। हे बिट्टुआ क पापा, सुना पहिले। हाँ। के जाने एक दाईं ओका लड़का पसंद ही आइ जाए। पसंद आइ जाए, पसंद आइ जाए, 10 बार तो होइ गवा। तो जब ओकरे लड़का मन के ना पसंद होत रहा, तो नाय करत रही, नाय तैयार होत रही, के जाने यही दाईं पसंद आइ जाए, होइ जाए बियाह। का घोड़कत है, मन घोड़का वाली कौन बात? घोड़कत ना है रे, ओकर आदत देखत हई हम। आदत देखत है, हाँ। चला। चला भैया, तू का करे बैठा है, मतलब, ले चला। ए, हमरे के बात सुनत है। हाँ। ले, पहुँच गए, आवा। उतरा। चला, मार घोड़कत हा, जैसे हमका कर्जा दे हा। घोड़कत हा, घोड़कत हा, मत अब आया हा। बहनियोरे जाए के होए ना, तो रोज डोला सजा रहे, हमरे नैहरे आवे के होए ना, तो उनका सरपत सुलगत हा। सरपत सुलगत, सरपत सुलगत, जब देखा तब। चला। मगजमारी मचाए रहा तू। 50 बार होइ जात है, 50 बार होइ जात, पटल कैसे देखुआरी होइ रही बा। हैं? अच्छा, ई बतावा, हैं? सुना, बहुत खरखरा जिन हमसे जाना। खरखरा जिन, परपरा तोहरे बहिनी जब लड़कवा नाय पसंद रहत का, तोहर बहिनी वैसे चली गई रही। हमार बहिनी ऐसे नाय करे, जैसे तोहर बहिनी करत है। हाँ, चला, क्यों पूछत रहबे की है? हाँ। चला, अब हम चली। अब आप चले जा, फिर जान लेकर जाना। अरे, चला ना बिट्टू पापा, हैं? तू बहुत जिद करत है। जिद करत, जिद करत। को बहिनी, काहे को लड़किवा फेल कर देत हऊ? हमके जब तक पसंद ना आई ही, तब तक हम बियाह ना टालब। अरे तुतरहियो, तहे हम का बताई? तुतराती ना तो। हाँ, देखा, हम तो तुतली उतली ना बहुआ। अरे हम ना लड़त, जान तू लड़ाकू हऊ। हम तो एकदम स्टैंडर्ड, स्टैंडर्ड लड़का चाही। स्टैंडर्ड ताई? ना, मतलब स्टैंडर्ड चाही? हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, अच्छा, अच्छा। अच्छा। कैसन तू हमार तापी करत हऊ हो? तापी का? कॉपी ना करत हई बहिनी, बतावत हई। अजीब सही रहा तो और तहाँ लड़किया चाहत निकले। अच्छा, का कमी रहा लड़किया में? ओतल दांत इतना बला बला ऐथे निकला बा, ओथे हम बियाह टलब। काली माई ये सपने हैं। अच्छा, वो बहुत नीक लागत रहा, लेकिन हमें, हम सोचे कराए दे तो ज्यादा दतवा से रहत अच्छा रहा, दतवा से आम वाम खाए बहुत जल्दी खत्म कर का दे। तू इन तई लिए हो तू? तार भैया का कम है का, हमरे लिए नहीं ठीक है, तोहार जुगाड़ करे के बा। इतना बढ़िया घर दुआर अपना बेलाए बेलाए तो पसंद करके बियाह टले हऊ, हम ऐसे तैले। कैसे तैले बू? अच्छा अच्छा लड़का मिले तब बियाह टलब। अच्छा अच्छा ताई? हाँ। अच्छा चाहे? अच्छा, सुंदर। अच्छा, सुंदर चाहे तो है। हाँ। हम ना सोचे रहे तो सुंदर, हम ना सोचे रहे तो सुंदर चाहे। तो थोता, थोता। तोता, तू अपन देखे हो खोता? हे, खोता। तू बहुत सुंदर हो। देखला, मिलाइला। ए बहिनी, ए बहिनी, आप जाए दा, झगड़ा हम मत करा। तलिया है, लेकिन हमार गलन अथी बा। हाँ बहिनी। अपन देखा। देखला। जाए दी, भुअल भुअल आँखी जैसे भैंसी का के। देख ली बहिनी, भाई, पिता, इनके बापे के जूता खिया जात बा रोज लड़का खोजत खोजत। इनके पसंद थियाई दाओ तो थियाई दाओ, जूता ना दोल थियाई दाओ, लेकिन हम बियाह टलबे तो अपने मन से टलबे, हाँ। तो ही एक लड़की रहो, हमने ना रहे। ए बहिनी, ठीक बाटे, जा जा, अगर कोनो बॉयफ्रेंड हो तो बतावा। ना। अच्छा, बॉयफ्रेंड नहीं बाटे। अरे, जीजा आ गई ना। अरे दीदी, बैठा, बैठा, बैठा। अरे तो तू सब का पंचायत करत हो? पाला दी दीदी। नीके रहा। दीदा पाला दी। अरे खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बैठा दीदी। बैठ, चलो बैठा। बड़ा रास्ता से आए कि यहीं आ गए, बैठ गए, थक हुआ है। अरे तो बैठबू कि हमारे कपड़ा बैठबू? चुप रहा, जाना कि दिमाग जिन खराब की है। चुप रहा, चुप रहा। ए दीदी, पानी नहीं पिला। दीदी, दीदी, हाँ, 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 ला दे दिया। आवत, आवत जीव जर के जैसे। यो जरी जा, जीव जरी जा। ई बार हम नहीं आवत रहे। अरे दीदी, औते का करे चला? कच, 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 कच फान देत गया तो हम लोग। ए देख भौजी, बताओ बाबा ना, तहु दांते अंगुरी दबाओ बेन कर करतब जाने। का भे रस्तवा में? ते दलिद्र बटबई के हम जनम का दलिद्र। अरे राम हो, ई देखा शौकीनी, हाँ? ए, तुल्ला तलत हन, तुल्ला। वह तो कैसे कहब ना, राजा राम गांड पिटारी के, कहाँ देखे है, एक पर चढ़ गया जूतवा पहिर के। कैस? ए भगवान हो, हमार भतरा ना दलितरे, दलितरे रह गया। अरे जब माई का जानी कहाँ से माई बाबू हेर देहने का पाप। जैसे आराम कर मिले वैसे बैठम ला रे। ऐसा ना बोल दीदी, हमार दीदा थुंदल हैं, थुंदल। हाँ। एक बताओ, एका बतावा, सड़ुआइन। हाई ते ती। हाँ, और का? हाँ। तोहरे जोड़ बाटी। मोथा, ऐथे, हाँ। ऐथे मोथा, बोला, बोला। ना तोरे मोथा। चापा रहो, बात न जाने के न समझाई के, बकलोल के बकलोल ही रह गए, तू तो रह गया। दिमाग खराब कर। तू हमका तुतलहिया बोलत है? अरे। अच्छा, ई बताओ, एकरे कुछ सहूर बा, का करे, झूठे पर बात ले चलत है, करे वैसे। माल दीदा थुंदा, सलमान खान, सलमान खान। अरे तो जीजा, वही ना बैठे रहत है। कैसन सटत है सड़ुआइनिया से। पानी नहीं पीबा? अरे हाँ, सराज, पानी वानी पिया, पानी वानी पिया, पगलालू। अरे तो पूरा, भगवान। पूरा भदेलवा लाई लेबा का? अरे मतलब मिठाई ले दे। हाँ। दीदा। हाँ। पेथा था, पेथा। थुंदल बा, मीठ बा। अरे हे जीजा, जीजा हो, खाते हैं या ना? अनहरे सियारे के पिपरई मेवा, आँखी त कभो देखे ना आवे, कुजात कतौ के। पनिया तू पी ले। पी ले, तोहार भर जाए ना, जाना हम आबाद होइ गए, जाना। रेवड़िया खा ले, रेवड़िया। उठ जा दतवा ना, तुम तो भगवान ना। वही भी रखे के। घरे ले जा खा, टेंशन जिन ले। पनिया पीबे जीजा? हाँ हो, अरे, तू पी ले। का पी ले, हम ना पिए। ले, ले, पनिया ले। खा, जब भर तोहार भर जाए ना, जाना हम आनंद होइ गए। दीदी, ज्यादा कम बोला, इज्जत कर। अरे भौजी, चुप रह तू। अच्छा, ई बताओ दीदी, इतना देर होइ गया, तहार बहिनी पसंद नाई करी, लड़की वो फेल कइ दी, अब का करी जाए, बतावा? ए माई ना, ए माई तो और हमार जीव रोक कइ दे हईन। आय, एक कंचोदाऊ हमें कहत रहन कि तोर बहिन, अरे, हर रिश्ता के ठुकराए देत ह, नाई करत बा, उ हाल उठाई दे। इनसे अब पूछ ले, इन्हें कैसन लड़किया कैसन लड़किया चाहे बहिनी, तू बतावा, आय? हम ता बताई। करे, फेर फेल कइ दे ताई। ना अथलन। का बा? तल दांत ऐथे, ऐथे लहन। हाँ? हाँ। देखे रे, देखे। ये तो तू चाहत रहत, हम का करी? का चाहते हैं? कैसन लड़किया चाही तो? कैसन चाहे बहिनी, बताओ तई अब। हम ता ना एकदम खूब मस्त, मोटा ताजा, अच्छा मोथा वाला, एकदम दीदक नहीं। आय हमरे माई, कनी हमरे सोहगवा के कब्जा में करे काम मैया वाले। दीदा तो कितना सुंदर है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बढ़िया है। अरे हैजा गाड़ू, तोहार आदत जनमै से खराब बा। का ओसे फुसुर फुसुर करे हा? हमसे ना अघात हा? गया हुआ तब कई। और इनकर सुनू में इनका बोली है। सुनत है सबका। अरे केकर सरहज है, बतलाए ना सकित रे। ये से ना सुनात रहा, का वहाँ जावा तब कनेक्ट होए। तोहसे तो हमार जीव रोग होइ गवा। हैं, इनका देख के हमार जीव रोग होइ गवा। अब बतले, बतले ते हम ना बोलब, बतले। कहाँ गएन, हमरे ओर ना देखात हन। न रहे न तबई नगद रहे, भगवान हमार जीव छूट जाता है अगर मर चला जाई। आई हाथ चुप मार के बैठा। ए दीदी। हमसे रगड़ जिन कर, जानक नहीं आई। तो त लहत बनई लाओ, ना लहत बनई ना लाओ, लेकिन ऐथे थलापे दिन। हाँ। तो का कहे इतना पिरियात रे? हम त पिरियात है, हमार दीदा है। दीदा है, हम ना पिरियात है, वो ढेर पिरियात है। आउ त। ऐथे लइका मिलत नाई है, हम त बियाह तले बने। एक काम करा, एक काम करा, 10 रिश्ता ठुकराई चुकी हो, बहिनी हाथ जोड़त ही, तुहूँ जा जीजा के दीदी ना लिया जा। ए का बहिनी, हमरे सेन्हरो अब तू कब्जा करवावत हो। कब्जा ना, तहार बहिनिया था, इन दोनों जन ई बनाई, तू खाऊ आराम से, कवन दिक्कत है? भाई। हाँ, बनौबे, खाना ना बनौबे, ले ले, तो दोल मीदा, तोल मूल मीदा, तोल ऐसा ना होए। ठीक रहे तब। ठीक बने, लिया चल। अरे बुढ़ऊ का तहे कहीं करियऊ, तू तो रहुआ कौनो ना पूछत हन, तो रही पीछे हमें लागत तबे 10 रिश्तवे ठुकराई दियस। ए सरहज, तू शांत रहा, तू ना जन तू। ई हमरे दीदी की ही रहा देन सही, एन लग जाए ही करियई की जा। यही तू रही जा जानू, इन्हें भेज देन, ज्यादा बौरा नहीं। ताऊ हम रह जाबे, इन्हें छोड़ के जाइए, मनमानी हो जाए। धलात काहे हऊ? धलाई ना तत्ता तली, मतलब का करी? तू बहुत हमार ताती तलत हू। ताती तलत हू, मतलब कॉपी, ए, कॉपी ना करत है। एक काम कर रे, यार, रारण मूड खराब हो जाए हमार, चला चली घरे आपन, और जाने बियाह शादी करे चाहे ना करे। दे, जीजुआ ठुकराई दिए सब। ए, जब देखा तब मगजमारी मची बा। महीना में चार बार सरवा दौड़ के आवा। आज तेलियरगंज से आवत हन, काल फाफामऊ से आवत हन, परसों प्रतापगढ़ से आवत हन। नमस्ते। अरे भैया, भैया, भैया। और सरकार बढ़िया है? ठीक बढ़िया बा, का हाल चाल बा? अरे ऐसे ठीक बा हो, का बताई, यही मोर बनरी रोल लियाई पहुंची रात ससुररिया। दिमाग ना खराब करा, जाना बनरू। ए, बनरू। दिमाग खराब करत का है, मामला बढ़ावा दे, काहे तू लोग लफड़ा अरे भैया, देखा तो 10 रिश्ता ठुकराए चुके हैं, जीजा पसंद है नहीं, कौनो बात बन न, देख ला, समझावा। ये कुल होई है? दीदा अच्छा लागत हूँ। एक तो इनकर जीभियो टेढ़ होई है, भगवान टेढ़ कर दिए हैं। नहीं, तो जमाना के हिसाब से आदमी के समझे के चाही, कम से कम इतना दिमाग लगावे दे लड़के। जीजा बतावा। बूढ़ा होई गया है। ये अब पुरनिया मनई, अब इनके साथ तो जीजा निक लागत है, तो जीजा के ना लड़किया चाहिए, सब गलत बात है। अपने हिसाब किताब से जौन माई बाप फिर ये हमार बहिनिया आन्हरी है, एकरे ई ना समझ में आवत, बतावा बहिनी के सेनुरा कब्जा करत ही ने। ना, ना, ऐसे कोनो बात नहीं, सब ना, गंभीरता से तो हम लोग सोच समझ ला, परिवार, जुग, जमाना के हिसाब से समझ जा। ना, ना, ऐसन कोनो बात ना बा, तोहर ढंग से कोनो एक लड़किया देख ताक के शादी बियाह करना का मलकिन। हाँ, काहे सही कहा। तुम लोग का देरी जिन करा ना, उम्र अवस्था के होता, अपन अरे, आज एक रिश्ता आया रहा भैया, ठुकराई ने, कहा कि हमें ना पसंद बा, चला गया बेचारा। का जानी का इनका चाहे। भाई। अच्छा, बुढ़वा के साथे तू पुकला के बाबू, बतावा। अब इन त तैयार रहन। अरे तैयार रहे तोहार बतिया पे, बतिया पे। बतावा भायो, बतावा, इनका समझावा। बिल्कुल, समझ बूझ के भाई, जुग जमाना के हिसाब से हमार निवेदन बा। हम तो अब कभो नहीं। ना, ना, नैहरे आवा, नैहरे आवा, समझावा, तोहार बहिन है छोट। एके समझा बुझाए के, एके कैसो शादी बियाह निपटवाए, एक उम्र अवस्था होत है। अब फालतू मोबाइल में टीप टाप अगर कतो करत हुआ, कतो और सिस्टम तोहार बनल तो की तो बतावा। हाँ, वो बतावा। अब की तो एकदम शांति से निपटाए के शादी बियाह खत्म कर ले। हाँ। विवाद वाला काम ना। एकर आदत ये तो ना सही बा। ऐ लोकी बानर यहाँ, ऐ एहर कोहर करत होय कतो मोबाइल में टिप टाप ना, उहाँ बताई। मोबाइल से करतीन, तो जीजा के बताउतीन। ले। बहुत कंचदाऊ, तोहार तो कतो अफेयर ना बा। तय, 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 बस, बस, हमारा लोग पर। नहीं, आपस में लड़ा जिन भाई। केहू कहूँ के तो पूनम नहीं हरन के। लड़ाई के ना, काव कहा? अरे पगली, सुना पहले पूरी बात। आपस में लड़े ना ठीक आई, ई लड़े वाला मुद्दा ना हो, ए भैया, ई निपटावे वाला मुद्दा हो। सुना भैया, एक घरे रही ना। बतावा कि निपटे के चाही नहीं मामला। एक घरे रहत हन तो बस वही के तारीफ करत हन, यहाँ आवत या माई इनकर तारीफ करी, तो हमार करेजा करके ना। ई कहाँ आ हो? नहीं, अरे आओ ना। लेकिन जब हमार बहिन ना समझे, समय बहिन से कपारे, कपारे दुनिया लेके बैठ गया, अगर ई हल्ला बोल अच्छा लागत बे, समझ बूझ के कुल करवावत बा। गाँव गाड़ा। अब बात तो बात, तोथे रिश्ता ना रखब। हम आज के बाद अउबो ना करब तोके देख के। ताना से बियाह कर ले, लेकिन तोथे रिश्ता ना रखब। हम कहत हई ना, नैहर ऊपर परे जाए, आज के बाद हम अउबो ना करब। सुन, सुन पहले। सुन त से, उन्हों सुनबा लड़का का कहा था? ए भैया, इनसे कहा हम तैयार होइहैं ना, दूसरे लड़किया हम देख के बियाह कर। नहीं, नहीं, हेरा, हेरा खोजा। तैयार होबू ना? शादी कर। हाँ। हाँ। कइ लेबू जैसन खोजा? एकदम बढ़िया से, बढ़िया से। चला, ठीक बाटे, तब कौनो दिक्कत ना बाटे। हमरे भतार के जोड़ जिन लगाओ, एका जान लू हम नगद। तब ला तो अच्छा नहीं बात करत है। अरे तो का हम समझावत है आखिरी बार, समझ ले खूब अच्छे से। आपस में लड़े ना, ठीक है। जा, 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 अंदर जा। चलता हूँ। जा, समझ ले। भैंस लगावे के बाटे अबे। अरे रुका यार, आज रुका, अब आ है तो आज कुछ बनी भी अरे नहीं भैया, ना, ई हम एका कहत रहे, ई जाले के महीना में 10 बार होइगा देखुआरी। कोनो बात ना, ए जीजा, का खाबो, का बताओ, गरमा मत, का बनाई? अरे का खियौबू, का खियौबू? का खाबो, बताओ, उहे बनाई। अरे का बताई, हम कहाँ बैठा है, संस्कार हीन हन त का करी? इहे कुल गड़बड़ी। अरे दीदी, जो कहूँ घरे में, जो उठ जाए, जो। चल, ठीक। जा घरे में आज रहा दे, त बिहान जाए। का बनाई बतावा, मंगवाई कुछ? अरे, मुर्गा उर्गा कुछ खात हूँ? बनवा दे। हाँ, हाँ, बनी, बनी। हाँ? आज बना, काम बने कुछ खा, वो कुछ आई आए। हाँ, तो घोंघा वोंघा? अरे राजू चुप रहता है, घोंघा खाबा ससुराल। अरे मुर्गा मंगवा देत हई बस। हाँ। चला सो। अच्छा ठीक बा, ठीक, तब से हम चला बैठा, बैठा, अंदर बैठा, पानी है तो लोग चाय नाश्ता करत जा। हाँ। बतावत हई हम। आवा। से प्रणाम के साथ ये वीडियो जो आपके बीच में डाला गया है, आज के समाज को देखते हुए, आज की जो स्थिति है, जो बच्चों का दिमागी रूप से अपनापन या एक तरह से जिद है कि हम अपने मन से, अपने ढंग से शादी विवाह करने की कोशिश करेंगे, या लव मैरिज, कोर्ट मैरिज, दुनिया भर का जो मैरिज चल रहा है, हम लोग नहीं चाहते हैं कि इस तरह के शादी का बढ़ावा दिया जाए। आपस में माता पिता के सहयोग से जो शादियां होती हैं, वो रिश्ता देरी तक चलता है और दुरुस्त चलता है। हमारी पूरी टीम इस मुद्दे पर प्रयास करके ये वीडियो आप तक भेज रही है। कैसा लगा आप लोग बताना, देखना। वो जो बिटिया का रोल करने वाली गुलबिया भौजी के नाम से कंचन भारतिया थी, जो तूतली बोली बोल रही थी, उनका रोल कैसा लगा? ये साथ में और इधर बगल में पूजा जी लगातार जो है जेठानी, देवरानी, पतोहू के रोल में आपको दिखती हैं तमाम वीडियो में। और साथ में ये बुढ़िया, चाहे जेकरे साथे, चाहे जैसन रोल में ऑलराउंडर, मोनू एक्टर्स इनका नाम है। और साथ साथ में बुढ़ऊ दादा को आप लोग पहचानते होंगे, अशोक यादव इलाहाबाद से और नीरा जौनपुरिया जी। हम सभी लोगों ने जो ये सीन आपके बीच में प्रस्तुत किया है, उद्देश्य आपका मनोरंजन है, आपकी मस्ती है। कैसा लगा कमेंट करके जरूर बताना, और भरोसा रखते हैं कि आप लोग अपने आशीर्वाद से आप सिंचित करते हुए हम सभी कलाकारों को अपना आशीर्वाद देंगे। हो सकता है इस वीडियो में कोई कमी कोताही रह जाए, लेकिन आने वाले कल वाली वीडियो में हम लोग और बेहतर परफॉर्मेंस के साथ आपके बीच में एक नया सामाजिक संदेश लेकर के मिलेंगे। तब तक लेते हैं आप लोगों से विदा। आपका संतोष। जय हिंद, जय भारत। Thank you.